देखावा, देखावा हो दुलहिन, घूंघटवा खोला। ई ले छिहिन, घूंघट देखे छे, लिया देखे छे। अरे राम हो, भागा, ई तो गुजरी चुरइलिया। अरे भागा, ई तो भूतिया चुरइलिया। अरे भाई, कहाँ जाता बनवारी, रुका। ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा वीडियो में तो वही बकिए बा। पूरा वीडियो देखे भाई, बहुत मजेदार वीडियो बना बा आज। लेकिन उससे पहले भैया, जे चैनल पे नवा हुआ तो चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई दिया जा, तो ना ऐसे मस्त मस्त वीडियो आप सबका देखे के मिले। और भैया, वीडियो को लाइक कर दिया जाए और शेयर कर दिया जाए भैया। हाँ यार, वीडियो छेदिया तो सार दिमाग खराब कर दिहिस आज। पूरे गांव के सार नाक कटाई दिहिस। अब हम हई प्रधान, अब कवन मुँह लइके जाई? कैसे हम काव करी? बजारे वजारे कैसे जाई? सब सारे दूसरे गांव वाले मजाक उड़इहैं। मन तो कहत है सरऊ बुढ़ऊ जाई, लई डंडा, लई लाठी, सरऊ मार के गिराई देई। सरऊ बुढ़ऊ जिनके जवानी चेरानी है, सरऊ मेहरारू ले आए हैं बुढ़ौती मा। अरे चुलबुल के पप्पा, कलिहाँ बजरिया से जवन मेल मटक मटक के आवत रही है माँ, अरे जवन मेल नक्शा पादत रही पुजरी। औ बुढ़ऊ भैया काटू, इतनी महंगी महंगी साड़ी लइके आए ओकरी ताईं, इतना महंगा गहना गुरिया, रे माई। तुहका तो मोटका वकै फैशन खाली देखात बा, साड़ी काव पहिरे बा काव, या नाक कट गई बा, पूरे गांव बदनामी होत बा ओका नहीं। अरे हम का, पूरे गाँव के मेहरारू कहत रही, इतना महंगा महंगा कैसे ही लई लिहिस? अरे छेदी काका के लगा इतना रुपया कहाँ से आइगा? अरे वका बुढ़वा के जनती नहीं तू, सार पूरा पेंशन का पैसा सब रखे है सार अकाउंट में जमा कई के। खर्चा थोड़ो करा तू, सार पूरा रखे बा भर के। वह सार उड़ावत बा निखार निखार। ओ हे चुलबुल के पप्पा, मेहररुआ कैसे बोलत है कौने भाषा में? हमें तो कुछ पल्ले नाहीं पड़त। पता नाहीं का पुल्ले पुल्ले ऐसे बोलत कानी कौने भाषा में। अरे का समझ में आए पड़ाइन, मैं बंगाली, बंगाली में बोलत है। ভালো আছে, কেমন আছে, ভাতিজা আছে, ऐसे छे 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 कह के पता नहीं का का बोलत है, हमहू नहीं आवत समझ। अरे भैया, ई सार बुढ़वा जौन है यार, अरे छेदिया यार, जौन 80 साल के होइ गवा सार, मरे वाला बा। सार ये बुढ़ौती में गवा सार भट्ठा पर से मेहरारू ले आए। सार एकदम जवान काली काली मेहरारू बा यार। अरे भाई, गाँव लायक पूरा जान लिया, गउँवा के यार पूरा मुँह काला कइ दिहिस सार बुढ़वा। अरे बनवारी बेटवा, कहाँ है हो? अरे छेदी काका, आइन गए का? देखा, शैतान के नाव नाई, नाव नाई लिहा, हाजिर होइगा। ई लिया बनवारी बेटवा, लिया लड्डू खा, मोतीचूर का स्पेशल। अरे यार, लड्डुआ तो सार बहुत मस्त लाए बा हो मोतीचूर के। अरे भाई, मुँह में तो पानी आवत बा, लेकिन का बताई। अरे इतना लड्डू, अरे खाए तो मजा आइ जाए हमें। हाय रो, इतना लड्डू लाया है छेदी काका। अरे बनवारी बेटवा, का सोचत हा हो? नाराज हा का हमसे अबहीं तक? बुढ़ऊ, नाराज ना हुअब का, आरती उतारब तोहार, हैं? अब तुहिन बतावा, यही उमर में तुहका दूसर बियाह करे के रहा? अरे बनवारी बेटवा, का करी यार, अकेले कहाँ जिंदगी कटे यार बुढ़ौती में। बेटउआ सार पतोहिए के लइके भाग गा बम्बई, अब हियाँ हमार सेवा पाती के करे यार? अरे बुढ़ऊ, हम मरि गए रहन का? हमरे सब सेवा पाती कइ दिहिस। जमीन जायदाद, खेत बारी सब हमरे सब के नाव कइ देत्या। कौन दिक्कत रही? हम सेवा पाती कर दीत। ए बनवारी बेटवा, जवन होए के रहा होइगा हो। भगवान जवन लिखे रहे, वो हमरे नसीब मा आइगा जान्या। अब कुछु कहे, कुछु होए के नहीं ना। अब बुढ़ऊ कहत हई हमार दिमागे खराब बा, यह जान लिहा। अरे बनवारी बेटवा, जानत हई, हमसे जरत हा ना तू। हमार मेहररुआ तोहरे मेहररुआ से नीक बा ना, यही से हमसे जलन होत बा, हैं? धत तोरी बुढ़ऊ के। बनवारी बेटवा, लड्डुइया खाए के तो बतावा, नहीं तो फिर लौटा ले जाई। अरे नहीं, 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 छेदी काका, लौटाई ना ले जा, लावा, लावा। लावा, हमें दिया, ये खाए चाहे ना खाए, हम खाबे। बहुत नीक लड्डू लागत बा, छेदी काका। अरे दुलहिन, स्पेशल बनवाए है कि वैसे? और आज मुँह देखाई बा, जानी हो दुलहिन, आवे के बा सबका। मुँह देखाई के लिए स्पेशल छेना वाली मिठाई बनवाए ही दुलहिन, जानियो। हाँ, जे आए तो छेना स्पेशल बढ़िया, जेतना खाए के होए, मन भर के, पेट भर के खायू छेना स्पेशल। अरे यार, एके बुढ़वा के सारे के बतिया सुन के यार हमरे मुँह में पानी आ जात बा। लेकिन का बताई यार, कौनी खान कंट्रोल करे हई। अच्छा लावा, लावा, छेदी काका लड्डुआ लावा। हम आउ मुँह देखाइए करे जाने। रखे रहे छेनवा, नहीं त कहाँ सबका बाँट देई। अरे यार दुलहिन, डग भर के भर बनवाए ही, काम थोरो परे पाए। अच्छा, ई लिया लड्डू, ये लिया। तो तू हो बनवारी, फिर अउबा कि ना हो मुँह देखइया करे? अरे काहे ना आउब हो छेदी काका, अरे तुमसे कौनो दुश्मनी थोड़ा बा हमार। तब राजू तू बिना बताए अचानक से बियाह कइ लिहा, यही थोड़ी नाराज रहन। अरे मुँह देखइया करे हम आउब राजू, हाँ, चिंता ना करा। लेकिन ई बताओ छेदी काका, रसगुल्ला कितना बनवाए हो? अरे बेटवा बनवारी, तू रसगुल्ला के चिंता ना करा राजू, जितना मन कहे उतना खाया, एकदम पूरा पाँच छह डग भर के बनवाए ही जाने। तब तो ठीक बा छेदी काका, हम मुँह देखइया करे आउब जाने। हाँ, हम आउब, हमार मेहररुआ आए, और सढ़वाइनो के लेके आउब जाने। हाँ। अरे बेटवा, पूरा सा परिवार आवा राजू, हम तो यह चाहत हई। अरे छेदी काका, छेदी काका, लड्डू बाँटत हा सुनत हई। का भवा बे सुखिया, लड्डुए नहीं पाए का? कहाँ हो छेदी काका, तो हमें देवे नहीं किहा लड्डू अक्को। अरे सारे तोरे घर पहुँचाए दे हई, तोर मेहररुआ रही वही के दे देहन। जा छेदी काका, तुहूँ हमरे मेहररुआ के दे दिहा। अरे उ एतनी आई बा, अब पूरा गपक ले होए कि हमरी ताई रखे। चला अब दूसर हमें दिया लड्डू। अरे छेदी काका, एका सारे सुखिया के दिहा ना को लड्डू। अरे सार बहुत चुंगलिहा बा, तोहरे बारे में सार काव काव अफवाह फैलाए रहा गाँव में। का बे सारे सुखिया? अरे छेदी काका, कलिहाँ सार इहे पूरे गाँव में फैलाए रहा बात कि छेदी वो मेहरारू भगाए लाए हैं, बंगालिन को लोग बंगाली मेहरारू भगाए लाए हैं। का बे सारे सुखिया, तोरी इतनी हिम्मत, बंगालिन कहबी सारे हमरे मेहरारू? अरे सारे, जब सुनी लेना हमार मेहरारुआ बंगालिन फंगालिन कहा सारे, दई दे सारे मंतर मार दे सारे, मरिन जाबे। अरे छेदी काका, हम कुछू नहीं कहन हो। सारे अबहीं जनत्या नहीं तू हमरे मेहरारू। बंगाल के जादू आवत वका सारे, एक जादू मारे सारे भसम होइ जाबा। भाग सारे हियाँ से, लड्डू नहीं सड्डू मिले सारे तुमका। अरे मोरी माई, बंगालिनिया तो जादू टोना जानत है। अरे राम, तब तो बच के रहे परे वसे। अच्छा तो बनवारी फिर टाइम से चला है, ठीक है? हाँ, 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 ठीक है हो छेदी काका, हम टाइम से पहुँच जाब जाने। यन देखा केतनी नीक साड़ी पहिने बा दुलहिनिया। अरे छेदी काका, दुलहिनिया से कहा हो, घूंघटवा उठावे, मुँह देखा जाए हमरे सब। बनवारी बेटवा, अरे कुछ गाना वाना गउबा, इम्प्रेस करबा कि वैसे मुँह देखाई दे तुहें? अरे चुलबुल के पप्पा, बचा रहा, बंगालिनिया नहीं तो मारे जादू टोना मरिन जाबा। अरे गावा हो बनवारी बेटवा। अरे फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है। अरे घूंघट को मत खोले गोरी, घूंघट है अनमोल। अरे यार छेदी काका, अब कह दिया यार दुलहिनिया से, देखावा यार मुँह। अब हमरे यार सबर नहीं होता है। अरे बनवारी, सबर करा, सबर के फल मीठा हुअत है। देखाए, देखाए, बे घूंघटवा उतारे। अरे यस मेहरारू आज तक देखे नहीं होबा। अब यार छेदी काका कह दिया जल्दी देखावे। हाँ छेदी काका, कह दिया दुलहिनिया देखावे मुँह। ए हमार भुलना देवी, ए, मुँह देखाए छेद का छिबे। देखावा, देखावा हो दुलहिन, घूंघटवा खोला। ई ले छे, घूंघट देखे छे, लिया देखे छे। अरे राम हो, भागा, ई तो बुजरी चुरइलिया। अरे भागा। भूत, भूतिया, चुड़ैल आई। अरे भाई, कहाँ जाता बनवारी, रुका। भैया, वीडियो आप सबका अगर तनिको नीक लाग होए भाई, तो वीडियो के लाइक कइ दिया जा और खूब शेयर कइ दिया जा भाई। और जे भैया अबहिन नवा हुआ, ये हमार नयका चैनल सब्सक्राइब ना किए हुआ, तो भाई वीडियो नीचे फट दे देख लिया, लाल लाल बटन होए, और ललकी बटन का दबाए भैया, करिया कइ दिया जा। ओकरी बाद में भैया घंटी दबाइ दिया जाए, घंटिया जरूर दबाए भैया, तनी जब वीडियो डारी हम तो आप सबके लगे पहुँच जाए। और भैया कमेंट वमेंट कइ दिया करा नीक नीक, वीडियो भैया ज्यादा से ज्यादा शेयर करा करा।